चल जाए। बैठे, बैठे। आज तब हमार लागत वारा न्यारा हो जाए। हाँ, कहाँ बा? ना दिखात बुलेटिया। बुलेटिया? हाँ, जौन देख कहे रहन भैया। अरे बुलेटिया छोड़ा, पहले मेहररुआ देख ले पहले। मेहररुआ छोड़ा, हाँ। हमें बुलेट चाहे। बतिया कुछ अगवा चलाई दे। कुछ नाहीं, बुलेटिया मिल जाए, हम कौनो मेहरारू पिया कइ लेते। अच्छा? हाँ, बुलेट हमें तो चाहे। पहले बुलेट ही चाहे। हाँ, बुलेट चाहे। आगे बात चलाई दे, काम हो जाए। कुछ ना है, ये वाली चाहे जौन फट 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 फट, धक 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 धक। मिले, निश्चित मिले। हाँ, अच्छा, उछड़त है ना उ? हाँ, हाँ, हाँ। वही वाली लेब हम। धक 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 करत है। लेब, हाँ। चला लेबा लेकिन। पहिले मिले तो देबा, हम सीखब न। चहुआ गोड़ धइ चढ़ जावा करब। आराम से आई, सारे धक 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 करत ही। चला। हमार दोस्तवा लियाइ रहा, बैठाए रहा मैंने। हाँ। अरे सकरवा धक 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 करते, हम कहे, "यार, तो हम यही गाड़ी ले दिया है।" हाँ, बहुत बढ़िया बा। हाँ, उ देवाई देबा तो हम बियाह कर अरे ठीक, पहले लड़की देख ले, पास हो जाए। लड़की जिन दिखावा तू, हमें खाली बुलेट देवावा। कौनो बात नहीं, अब जिन बोला, आवत बाटे। अच्छा। का देख रहा था? खुश रहा, खुश रहा। ई कैसन हमार गोड़ धरता? तोहार कहाँ धरे है? देखबा उ करत है। हमें बुलेट चाही कि है? ये बुलटा ही समझे इनकी। तने बुलेट कम है, शरीर देखा था? तू ये मजाक करत है, निक ना लागत। नहीं, सही बात है। हम एक नाते बियाह करत है कि हमें बुलेट मिले, तू ये नहीं बुलेट बनाई देबे तो नहीं लेके का करब अगर हम? जीभ लइके न उहाँ थकाए हुआ ना तो लौट जा नदी के आड़ू। बात आगे बढ़ी ना, तब से बुलेट बुलेट करे लागे। एक तो इतनी मोट के बाटिन। तू कौन बड़ा निक है, साधु बन के आई है, बुढ़ऊ नहीं तो। दाढ़ी बिना पैसे ना जुहान बुलेट लेही। बुलेटिये मिले तो दे। बुलेटिये मिले, घबरा मत, पहले पसंद है ना, फिर बातचीत कर ले। हाँ, पसंद है, बुलेट देवाई दे बस। हे भगवान, बुलेटे तो चाहते। तू जाबा तो तुहार इज्जत बने, लिया जा बन के। का इज्जत बने न लिया जब, जेके जहाँ लिया जा, तहाँ जे कहे कि भैया हाथी आई गई। और ये दूसरे गाड़ी समरही न बिने बुलटे के। ये बुलटे हैं तो बुलटे बैठी तबे समरही। तो तब अपने बाबू कहा एक बुलेट देवाई दे, उही पे चलाया बैठाई। बाबू हमार का देवाई देही, हम बियाह के थक हमार बाबू एक बुलेट देता है, एक और बुलेट दे। ए, वो अपने आप को बुलटा ही समझता है। समझब ना, तोहरे बाबू तो कहे ना बुलेट से कम बा का। और सही बात, हमारे घरे सब खुदे के बुलेटे से है। अरे बुरे माई, तू हमें कहाँ लियाई, बुझा दिए। समझत नाई है, ऐसन क्यों मिलत नाई इतना बढ़िया। हमें चाहे दगदगहिया, ओकरे बाद इनसे बियाह करब। देखा कौन टेंशन जिला, तू है कमजोर थोड़ा। इन्हें लिया जा साथे, है भी दाई पड़े, मदद करी तोहार। का मदद करही, अपने समरही, अरे हमें समरही। बरधा जोतवाया हुई। बरधा जोतवाया हुई। खेत गोड़वाया। हाँ, खेत गोड़वाया। हिंगवाया। ए, हमसे गोड़वाई नहीं, जहीं वही बुलटस बैठी रही, हमसे बरधा न धवाई देही। तू कहत है ऐसे करवाया, वैसे करवाया। नहीं, एक नहीं। कभौन पति लही बैठ के खइही, हमें देखे इतनी मोट मेहरारू ना चाहे, हमें चाहे तो बुलेट, तबे हम बियाह करब। बुलेट ये चाहत ना। बुलेटे देखा, मोटवार मनई बैठे थे, तब आराम से चलते। हाँ, और ए बैठी ना, आनी ओनी चले उड़ू जइही। हम पीछे बैठी रह, दबा रहे, फटफटावत कि हम कस के पकड़े रह, हम ना उड़ब। लेकिन ई बात बा, बुलेटिया त हमार बाबू देवउबे न करिहीं। ई बुलेटिया हम कहाँ कहाँ ले जाब? अगर तू अपने दिमाग से सोचे, हाँ। एके बुलेटे के एके बुलेटिया अपने बाबू से मांग ला, नैहरे लियाई के आया हमका बुलेटे से। चुप रे। बुलेटे लियाई के आया, हमें तोहरे यहाँ से बुलेट चाहे, हमार बाबू का देवही, तब हम तोहे का करे लिया जाए? हमरे यहाँ कुछ न पउबा। जब हमार बाबू बुलेट देवाई दे, तोहे हम का करे ले चलब? इतना मोट के बैठ खाली एक भगवान हम खाबू। मोह बनवत हूँ। एक बात बा। हमार बात सुन ले। हाँ, बताओ। अगर ए बुलेट समझत है, तो ए बुलेट ऐ साइकिल पे ना चल पाई, पंचर हो जाब हम। अच्छा। इतनी हैवी बुलेट ना चलाई पाई। हम अगर खुदे तोहसे बियाह ना करब, नदी ग्याड़ू। अगर एकई बुलेट मिले, तभी बुलेट चले। ललचाहू नहीं तो, ना हुआ तो गिर ले जा। नहीं बोला, नहीं तो लालच समझ। हम बियाह ना करब तोहसे। इतना मोट के बाटिन, यही चैनिये सोने का का? ई कुल ऐसा बात ना है, वैसे न करा करा। जैसे हम कहे के जाने, ले चली चैनिये बेच बुलेट ले ली। अब आप गुस्सा जे सदी कर, समझत ना है, तोहे चक्कर पड़े तो आप बुलेट काम करी क्या? हाँ, बताओ। पहले बियाह कैले। हाँ। तब इन्हें उल्टा लटकाए के मारब का मैं बुलेट दिवावा। बात सही बात है, लेकिन गलत तरीका है राजू, ऐसे पढ़े लिखे कुल न करे। हाँ? ऐसे ना कही जाता है। उल्टा बतावत है। हमें जे बताए रहे, कहे भाई ये बुलेट मिले, लेकिन हम भी यहू बतिया हमरे समझ ना आवत बा, हम भी पता नहीं कई बुलेट बात कह रहे हैं कि नहीं, नहीं कहत। अरे यार, हमरो बियाह नाहीं होता, एका जल्दी से फंसाई, बियाह सियाह कइले सही रहे। कहत है ना, बियाहवा कइले तोहे चैनिया दई देबी है। दई देबा? हाँ। बियाहवा कइ लेत ही, एक आऊ, एक बिसौआ वाला खेतवा बेच दिहे, चैनिया बेच के एक बुलेट लइ ले। वैसे केहू बियाह हमसे करत नाहीं, मोटाई के मारा कइ ले। सही कहत है, दिमाग लगावत है। कइ ले। कई फायदे में पड़ा रहबा। अरे एकरे घरो नगद बाटे। अरे घरा छोड़े, एक बात और बने। कॉमेडी बनावे, बहुत मशहूर आदमी, बहुत पैसा कमाए आगे चल के। सोना, सोना बरसे। हाँ? हाँ, अब मोटाई जिन जा खाली। कह मान ला हमार बात। हे। हाँ, बोला। कब के बतियात अही बैठ के। हाँ। कुछ खाए होए बिना नाहीं। हाँ, ए राजू, का भा? कुछ पानी वानी पिए भी ना पिया हो। कुल लियाई है, दिखाता ही नाहीं ना, नाहीं। यह बा बिस्कुटवा देखात नाहीं का तोहईं? अरे कहाँ, वह कैसन बाबू, ई का एक आध बार दिक्कत हो जात है। एक आध क्षण के लिए। ला हो, ला, ला, जा। आज दिन अवधि पकड़ लेते हैं। ले यह बा, हाँ, एके उठावा। थोड़ा बचाई करना, दिक्कत हो जाए, जान जाए तो समझत ना है। ध्यान से रहे। कुछ बात बा का? ऐसे जान जाए, जान जाए। ना ही कुछ बात ना। कैसन इनका आन्हर ओन्हर हन का? ना ही का दिनौधी का एक बार हो जाते है, थोड़ा पड़ी। अबे ते बराबर ताकत रहन, हाँ, सही चैनिया, चैनिया देखत रहन। कुछ क्षण ली, कभी काल छूट जाता। अरे मोरे माई, अखिया इनका लबलबाता। ना, ऐसन बात ना है। अच्छा, मान ला हमार बाबू इनका बुलेट दे देहेन। हाँ। और ए लइके जाए सड़के, पैसे इन्हें लबलबाए लगही, चाहे जहाँ भिड़ाए देही, तब तो हमहू गिराए देही है। एक ही मिनट में खतरा होत है। बात सही कहत हऊ। तब ई कैसन लबलबात है, एक खाली एनर्जी आ जाए, ला पटक देहन गिराए। कैसन गिरा दी है? ये सही होई गया। कैसन गिरा? बताए ना, कुछ समय के लिए ऐसन होत है। बिस्कुट लिया का? ओकर टेंशन जिन ले। सही रहे, थोड़ समय बिना जैसे ही आन्हर होही, इनका पार्ट गायब कर दे। अरे वाह। का भरा बाबू? तू कैसे बताए, तू ना जान पाऊबा। ना, सही कहे बाबू। हाँ, ना? सही कहे। हाँ, तो हम दे थोड़ कर। ठीक बा। बियाह तय होइ गया? बियाह तय होइ गया। तय होइ गया, बुलेटियो मिले तो। बुलेट मिले, कुल मिले, टेंशन ना बताई। बुलेटियो मिले बाबू? हाँ, बुलेट मिले। एक छोड़ के दुई बुलेट मिले ना? अरे, एक इता हवाई करे खौर मिले, जौने ऊ बैठे। सही बुलेटिया मिले? अरे गजब बाबू, आज तो हम बैठ के पट, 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 फाट कर रहे, मजा आए। अरे मिले, घबरा मत, घबरा आज मत। चले। मिले। चला, अब दोनों जने बियाह कई के तो हम बैठाए के पटपटाइब ना रोज। बाबू बताया जिन ना। हाँ, ठीक है। का जिन बता? उहे बुलेटिया वाला राजवा। हाँ, तो खूब सरप्राइज देब हम सब। बक, दो बुलेट मिले ना। लेकिन ई तू है बीच बीच में अन्हराई जात है कन्नी कैसे, चोन्हरी मारत तो है। तू सब, वो तमही जो पूछत रहे ना, तो ना बिस्कुटवा अब भाई बिस्कुटवा खियावत रहे तो तू ऐसे ऐसे टोवत रहा कुल। हाँ। अच्छा, झपकी लग गई होई हमरे, नींद होई गई होई। एक बार पीऊ का है का पैसा ठइया बोतल? नहीं। अरे ऐसन, ऐसन कुछ बात ना आइबे। मन जनऊ नाई करते। ऐसा ना ने। ई करे, ई। एक बात बा। का? ई त कहल अकेले ही बा, अगर के बाबू होतेन, अगर जैसे तू किया दिमाग पकड़ लेतेन, घबराई जा शादी। जाए दे, अब चुप रहा, सुनावा जिन, आवा चला चली। जाता है? जा। बिस्कुटवा ले जाता है। जा, जा। खाबे बोला बाबू, तू जे बोल दे ले। हला। थोड़ा जेब। अरे जाए दे। एक आध बार के दिक्कत हो जात। चला आया। ठीक, ठीक बा। बढ़िया बा, पर्स वर्स गायब कर देबे इनकर, इनका पता नहीं। 1 मिनट बना रही, जवन पड़ाका मारत झूठ जाई। अरे यार, हमारा बियाह ना होत रहा, बियाह हो जाए।